दे दे रे। कहित बा लौट जाओ घरा चुपचाप। ले आ चली। हरामी नहीं के का पिछवाए रहती रे, जब कहूँ हम बजारे जाए त हरामी नहीं के पीछे पीछे लाग रही काजनी घाक। तो मने हम अकेले जाई हुआँ, अब्बा मार के कोनो। इज्जत से लौट जा कहित बा घरा। ना, हम चलब। काहे रे, देखो ना माने के काहे पीछे पीछे लाग रहती? का भाई? बप्पा, हम जब भी बजारे जाए त पीछे पीछे दीदी दीदी करे। तू साले लड़िकान हो, लड़िकान हो साले। तो झटियात का है? तो है, जब बिटिया बाजार जाती तब तक काहे पिछुआए सारे? अब कुछ हो जाए रास्ता पैड़म तब? का हो जाए रास्ता पैड़म? मने सारे पूरा इलाका हमार नाव चलत है बिगाड़ू प्रधान। क्या सारे केकरा हिम्मत है तू छू लियो का? मारो बप्पा बड़ा हरामी बई। चौदह पकड़ साला के जानी कोनो ने छदर में पैदा होई करा। चल भाग सारे घरे। चल। जा रे। प्रधान बाबू नमस्कार। नमस्कार, का हाल है? हाल चाल तो बढ़िया है, अपन बताओ। कहाँ रहे हो? बस चला है नहीं से घूमे टहरे। बढ़िया है, तो ठंड लाग रहा ना। अच्छा, तो घाम में तनी धूप से कर रहे हैं। हाँ। नहीं, का कर, ठंडिया ज्यादा हुए लागो। अब सबका घमवे नीक लागी। हाँ। हाँ। पापा, मैं आ गई। अच्छा, बहुत बढ़िया है। जाओ, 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 घर में जाओ। कहाँ गई रही प्रधान बिटिया बता? बिटिया गई रही बजारे। तो अकेल ना भेजा करो बजारे उजारे भाई, जो काहे ना अकेल भेजा करी? अरे, जुग जमाना बहुत खराब है, जनते हो ना, कितना लवंडे सारे छेड़खानी करा करत हैं रोज के रोज। लवंडे बिगाड़ू के नाम पर कापत हैं। सिक्सरवा धरे थे, गणिये मारब गोलिया। अगर कोई बिटिया के ऊपर नजर उठाए के ताक दिहिन तब। अरे तू बजरिया में देखा जात हो, क्या ताकत है, क्या नहीं ताकत है। अरे बजरिया हमार मनई नहीं है। मानी तो मनई हो सकत है, तोहार मनई में ताकत हो तो। तू प्रधान का ज्ञान दे आए हो? नहीं, ज्ञान नहीं दिया ना, हाँ। तो ये सब बात हटाओ। तब का? ये बताओ प्रधनिया का माहौल है? प्रधनिया ठीक ठाक माहौल है। जैसे आशा है कि जीत जाबो? मने जीतब ना हारब? तू हारा दिखाई थे कि हार जाबो फिर? नहीं, नहीं, हम तो नहीं चाहिए कि हार जाओ भाई, इतना बढ़िया प्रधान कहाँ मिले फिर दोबारा? तब? तो बढ़िया है, अपन मेहनत करो, मौज औज में चले लागो, काहे से नजदीक आए गए चुनाव। अरे, हमार आदमी सब भागा दौड़ा है। अच्छा। हाँ। नहीं तो बढ़िया है बाबू। तो अब ये है, हाँ। कि अपने गाँव के देखा के हो सबका कटाई ना पाओ। प्रधान, एक कमो हमार अबकी कइ दो जीतो तो। कौन कमो? सरकारी नला ठुमरे मोहर लगवाए देते। गड़वाए देबे। काहे से कि तब क्यों कहो रहा, ये चुनाव तो चुनाव अब खत्म होइ गवा। तोहरे घरे एक ठो सरकारी नल गड़ जाई। हाँ। और एक ठो बाथरूम बनवाए देबे। हाँ, हाँ, सही। है नहीं? हाँ। कि वहीं, अच्छा, तोहार ब्याह शादी जल्दी भवा है। हाँ, हाँ। और दुल्हन तोहरे बाहर भीतर ना जाए। नहीं, नहीं, वह तो अब गाँव के लड़के सारे ताका झांकी करे लागत हैं। तब? अच्छा प्रधान, एक बात जात जात कह जाई थे। का? तनी बिटियावा के यहाँ अकेल ना भेजा करो। फादिल बात हमसे ना किहो। अरे अच्छा, बात। ठीक, ठीक। दीदी। का रे फिर दीदी, दीदी का लगाइस? हमहू चलब चड्ढी लेके। हम कहूँ जाई ना तो टोका ना कर हम मत। ना, हम चड्ढी लेके चलब तो चलब हुआँ। ना ले जब हम हमार गाड़ी फाटे तो हम बिलगाते कुछ। हाँ, लाइए तो कहते मैं ठू नहीं कर। तो कै नंबर लिहाई वो? कै नंबर लागत तू है? 85। 85 लागत तो ठीक बा, लाई अइबे। ना, हम चलब तो चलब, ना तो कैसे चलबे, कैसे चलबे? हम चलब, चलब। अरे बहिनी, छोड़ गोड़वा। बप्पा, हम दलिद्दर। कवन करकत रोज रहत है गोबरे? कवन करकत रहत? कहूँ भी जा तो हरामी नहीं का पिछवाए रही। रोज नहीं हट। आज तू, आज तोहरे मारो। जाई साले हराम। सरपंच के यहाँ प्रधान के घरे रोज ड्रामा हुए साले। हाँ? ई हरामी। लेबो तू सार। तो गड़िया मार लेबो। गड़िया मार लेबो? कोनो शक है गड़िया मारे साले? तब लियो मार लेबो। हाँ। बदतमीज साले। कहूँ बिटिया आवे जा साले, टूटुआ क्यों ना आज के बाद। तो हमार चड्ढी लाइक दो जोन। चल का सारे घर में बंद कर दी। राह परा। ठीक है बप्पा, हम जात हई। आओ सार। बताओ, 1 घंटा लेट होइ गया, अबहीं ना आई। इनहू पता नाई कहाँ। आई तो गई जाने मन। हाँ, आई तो गए। कहाँ इतना देर लगा ली तब? अरे, वो जो हमार भैवा गोबरा बाटे ना, हाँ। कहूँ भी आवे जाए लागो ना, तो पिछुआई लेई, गोड़वे पकड़ लेई। कहाँ पकड़े रहा गोड़वा का? अरे, यहीं पकड़े रखा तेरे दीदी, हमहू चलब, हमहू चलबे। जंघिया के ऊपर तो नहीं पकड़ ली रहा? नाही, नीचे पकड़े रहा। हाँ, तो वही कुल जा, हम ही हक रखी थे पकड़े के। और भाई हुए तब उन्हें टरकाई दिया करो, का करे तू परपंच तब पे? बप्पा हमार बहुत मारे है, लेके घर में बंद कर दे। ई बात बताई दी थे कि इसे तोहरे बप्पा तो नहीं सक्कात है हमरे ऊपर, आ? या तोहरे ऊपर, आ? नाही, हमार बप्पा हमरे ऊपर कब्बो नहीं सक्कात हैं, बहुत विश्वास करत हैं हमरे ऊपर। हाँ। तब का? तब कहाँ आज चला जाए? चलो कहूँ घूम आवा जाए। हम सोच रहे हैं कि आज चलो रेस्टोरेंट में पिज्जा खावा जाए हमरे दोनों जने बैठ कर। अरे, अरे प्रधान का बिटिया, तू यहीं का करत ही? कुछो ना, यही जात रहन तो मिल गइन तो बतिया लिहन। अच्छा, अच्छा, ठीक है, बतवाओ। पता नहीं कहाँ से हरामी नजर गड़ाए रहत, न पहुँच जात ही न। कवन रहा? हमार चिन्ह तो नहीं पाओ हमें। कहाँ पहचाने नहीं है तुमका? तब चलो काम कराओ, बैठो, हमरे चली कहूँ मजा मारा जाए। बैठो। ए दरुहा सारे जेब में पैसा नाहीं बचै दियत हैं। जैसे पहुँचो होटल अब ठेके 1000, 2000 जाए खाए। कहाँ प्रधान बरबरात बाटे? का बरबराइत है? नहीं कुछ। का तो सुन लिहो? जैसे कुछ ठेके की बात करत रहे हो। अरे अब जैसा लक्षणवा निरात है। अच्छा, अच्छा। अब जहाँ पहुँचो, हाँ, हाँ। जहाँ बस खाली दरुहा मिलत है। तो तो मिलबे। प्रधान पैसा दियो, प्रधान पैसा दियो। हाँ। अरे रोज जाइत है हम निकाल निकाल बैंक को लाइत है, ऐसा तनी घरी मुड़ जात है। अब प्रधान जब तक चुनौवा होइ न जाए ना, हाँ। वोट पर न जी, जब तक तुका खवही पियाए के रही। अब का करबो, मजबूरी है। और ना देबो तो भाई वोट ना पाई। ना देबो तो वोट ना पाइबो। अच्छा, वो सब बात हटाओ, तो चुनाव बात अलग है। प्रधान, एक ठो बात कही। कौन बात कहबो? कही कि ना कही, कुछ थोड़ा हमरे कहाओ, चाहे जौन बात हो, कहाओ खुल के। अच्छा। दबो ना हमसे, हाँ। असल में तोहरे बिटियावा का हम एक ठो लड़का के साथे देखे हैं, चपकी बतवात रही। देखो ब्लड प्रेशर, औकात में रहो तू। ना टिटहरी टांग है तो पटक दिया, तुरते चूरी हो जाई हड्डी पूरा। अरे प्रधान, भड़को ना यार, अपने आँखी से देख के आए हैं, हम झूठ थोड़ो बोलबे। प्रधान के बिटिया हुए, कौनो वोटर मिल गए हो, दुई बात बतवा ली तो मने कब हो गए? अरे तो इतना सट के बैठ के वोटर से बतवाई है? बिटिया हमार चाहे सट के बतवाए, चाहे लम्बे बतवाए, तैसे का मतलब है? नहीं तो हमसे कौन मतलब, हम नहीं तो काहे बहाना लेके आए रे? अरे बतवाओ, हम गुनाह है भाई? मारब दुई झापड़ साले, आँख निकल जाए, वोट दियो चाहे लड़े ना दियो। जान पायो? साला भलाई जमाने ना है करो, ऊंच नीच काम ना हो जाए के वजह से हम बताए दिन आपके यहाँ। कंतूतुर घर बिटिया के पीछे पड़ा है सार, बिटिया बतवा रहे तो तू ऐसी का करे गयो रहा? अरे भाई, हम रास्ता जात रहे यार, तब देखे ना, तब बताए हैं। उहे रास्ता रहा सारे, और दूसरा रास्ता नहीं मिला था देखा? तब भाग हमरे घर से जा सारे, वोट दिहे चाहे लड़े ना दिहे, तोरे साथ वोटर हम नहीं मारे घूमे के, भाग। चुअदू बकत सारे आओ। यार, रोज रोज बजारे जात हिन, हमें नाहीं लेके जात हिन, आज हम चुप्पे से जाबे। आज हम चुप्पे चुप्पे जाबे, हमरे नइकरे में छेद है, वही दिन देख लिहिन, हम शरमाए गए, हम खरीदे बिना तो आज मानब नहीं, चलें। हरदम दियरे लगाए रहत ही, पता नाहीं कहाँ रह जात ही। ये बताओ, ये रोजे रोज हम आए का यहीं खड़ा अगोरित है, और तू कहाँ रह जात ही? पैदल आवत रहे, बच के आवे पड़त ना, केहू देख ले तो। तो तू प्रधान के बिटिया हो तो मने यही मेर करबो हमरे साथे, हम तो तहार जाने मन होई ना। वो तो होबे करो। काव करत हैं सभी। तो चला जाए कहूँ? हाँ। आज हम एक ठो होटल बुक कराए रहे ना। साला होए कवन? 1500 पा। हाँ। ओमा ज्यादा मजा आई, ओमा एसी, पंखा, कूलर कुल लाग है। अच्छा। हाँ, तो वहीं चला जाए। हाँ, वहीं चलो ना। हाँ, तब ठीक है, तब प्लान बनाए के वहीं चलो। आज कै बजे तक टाइम है तोहरे? ए, ए साले, ए! कौन हुआस रे, कौन हुआस? और तू का करे रही, के रहा? एक ठो वोटर रहा। वोटर से जंगल में आग मिला जात है? अरे, इसे जात रहेन तो मिली गवा। हरमीना बजारे करे आथिन, छिनरईपन करत ही चल के। चलो, बताई थे अब। दो जन का कहना किया होता, कुल फिट कर दियो। आरी आरी लगाए दियो ठाढ़ा। देसी आलू बोए हन। चलो, अब कहूँ कहियो बड़ैला आइ गए ना, जुतिया निकरी गए। तो मरिहैं चापर के डरी है। हरामी नहीं से, बैठ, बैठ। ए बप्पा, पेला रहे, हम ना जान गए, हम देखन कुल अपने आँखी। का देखे हो? पूछो इनसे का करे रहीन, कौनो लड़का साथे बतुआत रहीन। केकरे साथे बतुआ रही? जंगलवा में। तो बतुआ रही तो का कहूँ मने कोई मिल जाए, अगर 2 घंटा, 1 घंटा, 10 मिनट आदमी बतुआ ले तो होते कवन इतराज है रे? अब तू धार सुलगाला काम करत है, जंगलवा में बतुआ चाहिए यार। जंगलवा में? तब? तोहे ना विश्वास है ना? अरे तो रस्तवा में जंगल परत है, तब सारे कहाँ जाए गन्नक बीच में रे? साला बड़ा हरामी है, बाप मिल गवा। लियो देख लियो, ई का हुआ? ये मेरे बतवा जात है जंगले में जाए का कियल? केहू उधर है ये ना है, दूर दूर तक। का होत है रे? का होत है, वो वोटर रहा बप्पा। वोटर रहा? तब वोटर रहा, तब जंगल में बतुआए चाही? अब मारत ना हो, का होत है रे करत? नाक कटबे हमार तैं? इलाका में मान सम्मान है, बिगाड़ू नाम से हम चर्चित हन यहाँ से ब्लॉक तक, और तैं हमार नाव बरबे हित रे, न कटी। का हुआ था ई? मारा तेल ना झोंटा पकड़ के हुआ। मारे कौन फायदा है रे, सारे जवान ही बिटिया मारे, मारब हम। तो हम मारब। मारो तो मुँह मूत दी जुरता है। तब झाँट उखाड़ो। जौन समझाए ना होई तो मारे होई। तब समझाओ। का होत रहा रे? कुछ ना है पप्पा, बस ऐसे बतुआत रहे हैं खड़ा होके। देखो, ई जुग जमाना ठीक नाहीं है, बहुत खराब जमाना है, जान पायु। आज के बाद ना तो कोई बतुआत देखी और ना तो घर से बाहर जायु। जवन तुहैं कपड़ा लत्ता, जूता, सैंडल, अक्कल बक्कल मंगावे क होई, मोबाइल तोहरे पास है, ऑनलाइन मंगा लिहो। हाँ बप्पा, ये तो फिट रही हो। ठीक है। लेकिन कबो कबो चली जा बप्पा। जाबो तो ऊ झापड़ मारब ना, देखत हो केतना चाकल हाथ है, परि गए तो मुँहा जुड़ते चपरी होइ जाई। जस कंडवा पाथ है तो ऐसे पाथ जाई एक्के झापड़ मा। छप जाई काला काला का। हाँ। जस प्रधान का बिटिया हो, नाक ना कटाओ, इज्जत से रहो अपने घर मा। और, और, और बप्पा हो, और। जान पायो? जाबे रे, आज के बाद नाहीं जाबे। नाहीं जाबे। कान पकड़। कह दे नाहीं जाब। नाहीं जाब। और जाई तो कानी कुकरे गाल चाटी। हम ना कहबे। कहबो नाहीं तब तू नाहीं रहबो। हम मारी डारब, हम नाहीं जानब के बिटिया पैदा किहन हा। तो एकर मतलब ये जाई है? पप्पा नाहीं जाब तब का, विश्वास करो ना। जा घर मा बदतमीज, जा। वाह बप्पा, मान गए यार, तू कितना बुरा झट। अरे बप्पा खड़ूस बनाई है। हाँ। हाँ। चलो ठीक, हम जाइत है ना। जाओ। बप्पा पेट्रोल मूत देहैं, अगर अपने आप मा आ जइहैं तब। केहू देखात ना है, लाओ अपने बाबू से लगा के हम कुल बताई देई। हेलो। हेलो। हाँ बाबू। का भवा? अरे कौनो आइ गए रहू, के रहा? तोहार भइवा तो नाहीं रहा, देख नाहीं पाए। हाँ, भइवे हमार रहा, आज पूरा बप्पा से बताइ दिस, वीडियो बनाए रहा, वीडियो वो देखाइ दिस लाइ के। अरे तो हम तो नाहीं देखाई पड़ेन है। नाहीं, तू नाहीं देखाई पड़े वो है। और अच्छा, अच्छा, पिछवा से बनाई थी। हाँ, पिछवा से। और बप्पा कहिन है कि तुम्हें घर से बाहरे नाहीं निकरे के बाय। अरे जानू, तब तू घर से बाहर नाहीं बो, तो हमार दिना कैसे कटी, कैसे? तोहे बिना देखे हमार नाहीं मन लागत। हाँ, तो हमार तो मन नाहीं लागत है। और कहिन है ना, कहिन तुम्हें जौन कुछ लावे के होई, कपड़ा उपड़ा, उ ऑनलाइन ऑर्डर कर दिहू। ऑनलाइन ऑर्डर कर दियो? हाँ। तब तो करे मतलब तू जिंदगी में ना निकरबो। हाँ, तब नाहीं निकरे दिहैं अब। अरे यार, तब तो पूरा मामला वही बाझ गवा। तब वो है ना। अच्छा ठीक है, तू रखो, हम देखित है, कौनो जुगाड़ करित है, हाँ? हाँ, ठीक बा। ठीक, ठीक। ठीक है। बहुत जबरदस्त फिल्म है यार, ये तो मजा आइ गया देख। अरे हे, हे, क्या हुआ हो, घर में घुसा रह जात हो? अरे बाबू, हम डिलीवरी बॉय हुई, ऑनलाइन कपड़ा उपड़ा सेल करी थे। अच्छा। क्यों दिल्लगना नाम के क्यों ऐसी लड़की रहत है भैया? हमार दीदी हुए। अच्छा, अच्छा, हाँ, तो कुछ कपड़ा मंगाए रही बाबू। दीदी, ए दीदी, आवत है, निकालो, का हुए वैसे? अरे सूट हुए बाबू। हाँ। का? आप ही दिल्लगना है? यही आपका ऑर्डर था ना, तो हम देने आए थे। नीक है ना भैया, देख। हाँ, हाँ, नीक, नीक, नीक। कितने क होय बाबू ई? अरे, 315 रुपए के रहा ऑनलाइन। हाँ। ऑनलाइन कई दे रही। वो ऑनलाइन पेड होइ गया रहा, पैसा नाहीं दिए का। अच्छा। हाँ। लेकिन दीदी, ते तो खतवे नाहीं चलावत ही। चलाइत है, पप्पा इतना भाई, हमें वैसे का लिया था, हम तो कंपनी से काम करते भाई, पेड होइ गया रहा, हमें तो सिर्फ पहुँचावे से मतलब है। अच्छा, ठीक है, तब और का। हाँ, जाओ। जा दीदी, हम पिक्चर देखा रहे ना। अब मजा आवा, अब रोज ऐसे ऑनलाइन करो, रोज आइबे, अब जानी ना पाई। बाबू। हाँ बाबू, दे बहन। जाओ, जाओ, चलो। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है बाबू। ए बप्पा। हाँ? दीदी सड़िया मंगाइन है, देखो। हमें का पता कब मंगाइस हो? ऑनलाइन मंगाइन है। हम नाहीं जान पाए। बुलाओ वहीं को, वहीं घर। कहाँ गइस रे बिटिवा? कवन कपड़ा मंगाइस रे? अरे का पहारा था? अरे पहारी का है ना? पप्पा बैठे। वो तो है रे। यहाँ दे, ये सड़िया वो मंगवाए। हाँ, हाँ। कितना फिट है देखो, झोरो लाग है। तब? नीक है ना पप्पा? हाँ, बहुत बढ़िया है। कितने की मिलाई? 350 के हुए। 350 का? तब का? और हमरे जाए दुकान पर तो 3500 ले लेते ही के। सस्ता मिल गया तब? हाँ, कितना फिट चीज है हो। बस ऐसे मंगा लिया करो ऑनलाइन, घर से बाहर जाए के जरूरत ना है। हाँ पप्पा, हाँ, जाना यही लिए कि हम हन प्रधान और फिर चुनाव मूड़े भाई, अगर कौनो अब्बे कोई चार आदमी देख लिए तुम्हें आ शब्द बोलत बतवात, तो हमरे ऊपर आँच बयार आई। ना, हाँ। ना, जब बाहरे बाहरे कहूँ, हम ऐसे ऑनलाइन मंगा बस, चाहे जौन मंगावे को मंगाए दियो, और घरे लाइके दे दिया, पैसा दे दिया करो, बात खत्म। बस, ले जाओ, फिट तो है। और गोबरो खातिर नहीं करो, कर चाहिए रे। मंगा देते हैं चड्डिया, कहाँ ले पाए? कवन लेबो, नारादार लेबो कि ऊ प्लास्टिकदार? ना, रूपा वाला। रूपा कौन कंपनी का? कंपनी हुए एक ठो लिखा वो रहा। नारा वाला ले ले साले, जौन अगवा फुलरा लटका रहत है। वहाँ वो हिली ऐसे ऐसे। तो फुलरवा तो हिली। बाप फुलरवा ना है पप्पा यार, हम ना चाहिए। कत्ता बड़ा होइगा अबहीं तू, 3 साल के है साले, कत्ता बड़ा होइगा, हिली। अच्छा। फोकट चोदू पन्ना लाल, जाओ अपन काम कर सारे। मंगाई दो वहाँ। नातिन भाड़ साला हर घड़ी कूदा रहत है। कहाँ ही हो? आइ गए, आइ गए, जाने मन। केउ है तो नहीं घर आज? ना, आज केउ नहीं बाटे। तार पप्पा कहाँ है? पप्पा ही कहूँ गए हैं। अच्छा, अच्छा। तब ये जान लो कि घर का जितना साड़ी रहा, हाँ। तोहरे चक्कर में है साड़ी सूट उठा उठा लेके आई थे, हमरे खर्चा नहीं रह गए। अब के अपने पप्पा से कह दियो, हमें कुछ पैसा दे दिए। हाँ, तो मांग लियो ना। हाँ। हाँ, और तो बाकी और कोनो टेंशन ना है, इसे हम आए के मिला उला। का हो? ई तू यार तिसरिया काव लेके आवत हो ऐसी? अरे, तोहसे का मतलब भैया, हम डिलीवरी बॉय हुए, हम यादे कपड़ा ऑनलाइन किया रही, हम दिया रहे भैया, अपन कपड़ा लियो, हम निकरी, हम काव करे आई थे। तो ई हथवा थो पकड़ाई से, इसे काव करत हो? अरे, हम ई कह रहे हैं कि पैसा पेड होइ गया कि ना पेड होइ गया। हेलो, हम निकरी भाई। अरे, तो वो मोबाइलिया में देखौती यार, तू वो हथवा पकड़ का हिलावत हो ना? ऐसा कौनो बात ना है बाबू। का होता हो? अरे बाबू, हम कंपनी वाले हुई, क्यों कपड़ा ऑनलाइन। हाँ, ये सड़िया मंगाए रहे। कौने कंपनी था? अरे काका, ई कंपनी वाला ना हो, तोहरे बिटिया के पकड़ के ऐसे ऐसे पता नहीं का कर रहा। अरे या बप्पा। आखिर हमरे गौवा भर जितना हो, सब चोदबैधा हो सारे हो। अरे काका, चोदबैधा हम ना है। मने वो ऑनलाइन कपड़ा लावा है, मने पास करा रहा है कि हथा पकड़ हाँ, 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 बाबू, बताओ, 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 ये हमें ऑब्जेक्शन कहा तो हम ना आई भाई, ऑनलाइन लेबे ना करब हम। तू मनबो ना, हम जाना। चलो, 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 निकलो। जहिया लई जाई, जहिया जैसे कौनो काम परी, एक ना एक लुखाई पहुंच जइहैं सारे महारा। वो सोहरा तो ना आई है साल लोग। हे बप्पा। हाँ। पैसवा दे दियो कि ऑनलाइन हमरे ना आए है। कितने पर आई? ई 15,000। 15,000 का है। सब कुछ सस्ता कइ लियो अपने। हमार भैया, हमार नाय कंपनी हो बाबू। ऑनलाइन हम तो सिर्फ डिलीवरी करी था, आ जात उठा के मैं पहुंचावे। का करे वो साड़ी मंगाए मंगाए धरा तू, के पहिरी? हम धरे रही थे, शादी वादी हमार होई तो पहिनम। तब तो ना लिए को तो बाबू हम लिहा जाई। जैसे ना लिए को तो लिहा जाई बाबू ना। हे, हाँ? के के बिटिया हो? प्रधान के। हाँ? प्रधान। तब कैसे तोर हिम्मत बना रे हाथ से कपड़ा छुए? अच्छा नहीं बाबू, माफ कर दो, माफ कर दो, हम सिर्फ पैसों से मतलब है। नहीं, हम अपने 15,000 रुपया नहीं पाइत बाबू, 7,000 रुपया पाइत है, प्लस 1 किलोमीटर का 2 रुपया पाइत है। तो हम इलाका में नाव चलत है। एक ठो बैग धले, एक ठो मोटरसाइकिल ले लेबे, चल देबे बस। अरे हम गरीब आदमी हैं, हम नहीं जान रहन कि हथवा छुई लेबे, लाओ, लाओ, हमार पेड कर दो अम्मा। हम पैसा को थोड़ी पाइत है बाबू, ई कंपनी में जात है। पहुंच गवा? होइगा, होइगा, होइगा। चाहे जौन ऑर्डर जाई, हाँ। तुरंत लाई पहुंचा दिहो, देर ना लागे। ठीक है, ठीक है, ठीक, हाँ। ठीक बाबू, ठीक। नहीं तो 2 मिनट लागी, नौकरी लोने मिला देब तोहार। ठीक है, ठीक है, नहीं, ऐसन गलती अब ना, ऐसन गलती ना हुई। नंबर डायल करी हम। तो हमार नंबर का? नंबर का? देबो। या दे। जाओ, जा रे। तुहू का बाबू जैसे कब्बो अगर काम लागी तो ऑनलाइन जाए के पैजामा मिल जाई नारा दा। हाँ, ऑर्डर कर दो, अपने बिटिया से कह दो, अब ले आइबे। हाँ। पैजामा ले लियो, नारा, सब चीज मिल जाई। कुर्ता, यार नारा पैजामा अंते अंते नहीं चाहिए, कम चाहिए। यक्के में लाग के यार, प्रधानी आवत है, सदरी ले सकत हो। हाँ। हाँ, सब कुछ मिल जाई कंपनी। ना, सदरी एक ठो है, हाँ। वो सबने आज है ना, प्रयास करा दिया। हाँ। और ठो पैजामा तारा वाला फाट गवा। मैं नहीं आया। ठीक है बाबू, हम चलित भाई, हमें और गाँव, गाँव जाओ, जाओ, जाओ। इतना महंगा मंगाई थी 15,000 के। हाँ। इनमें का हीरा मोती लाग है भाई? भाई, देखो, स्टोन कितना मस्त लाग बाटे, देखत हो? नहीं तो पूरा हमार प्रधानी के रुपया। चड्ढिया का भवा हमार? दाब लियो। आवा है कि ना? हाँ, रुका रहा, बैठो थी। कहाँ आवा है? रुपया ज्यादा होइ गए। अरे हमार चड्ढिया कही तो बप्पा। अरे बप्पा, उन्हीं के बात है। ए, हाँ? चड्ढिया हमार। चड्ढिया, चड्ढिया साले, ये खुद देखे तो नहीं देखा जैसे चड्ढिया, चड्ढिया पकड़ पे ले हैं। तो हमार कब लेके आइबो हुआँ? अरे दिन से चड्ढी फाटे हुआ ना लाइक देते। अब की मंगवा। रुका रहा, अब की मंगवा देबे, परेशान ना हो। तू प्रधानी कत के हो यार हुआँ? प्रधानी कत के हो? मने चड्ढी खातिर हम तरसी एक ठू। चड्ढी तोरे नाई है? अब देखा दी हथियारवा निकाल के तब चड्ढी फटा है। मने साले जवान भैया बैठे हथियार पकड़ तो, पकड़ सारे का भूत उतार दिया जितना भूत। कुर्सिया टूट जाए उस पर। तू सोच काबो? अरे नहीं। काबे हथियार साले? ना, ना, ना। जा घर में साले चड्ढी काल आए जाए, जा भाग। कुर्सी उलट गवा ही बुच्चोदी। ले जाओ धरो ऊपर पंच बुच्चोदी। का भाई? का लायो? अरे बाबू, ऑनलाइन कराए रही तोहरे बेटी। बाजारे में, बाजारे ना, वहीं बैठी, जाओ दे। आपे ले लो बाबू। नहीं, नहीं, लेट होत है। कहाँ जात? बाजारे जाइत है। जाओ दे दो वहीं। कौने बाजारी हो? अरे कौनो दिक्कत ना, तू जाओ, दूर है थोड़े, 4 किलोमीटर। अच्छा, अच्छा। हाँ। तो घर और केउ ना है? ना, केउ ना। चलो ठीक, हम दे दी। जल्दी दे के निकल जाओ ना। ठीक। और जानेमन, का हाल? और बढ़िया है, आप बताओ। केउ है नाहीं घर आज? ना, केउ नहीं भाई आज। तहार भाई तो मिला अब भाई है। बाजारे गा। तो बहुत दूरे गए हैं। तब का कुल धरो, चलो हमरे मजा मारा जाए, आज केउ हइयो ना है। तब और का? अब हमरे सबका बहुत नीक सिस्टम है, अब जिंदगी भर ना जान पाए, हम ही डिलीवरी दिए आए तो रही। तब और का, जानी नहीं पाइए बप्पा हमार। और मजा मार लिया जाई। तब का? और मालिन कबो ऐसे अपने आई गए, तो कह दे, "भाई ऑर्डर किहा रही है," तो कह दिया करो। हम तो कह दिया करब कि हम ही करें हैं। तो और बहुत दिन होइ गवा, ई तहार में हाथ नहीं छुई पाए। डिलीवरी वाले बना हो साले, कौन बदतमीजी करत ही रे? अरे बाबू, डिलीवरी दिया हम भैया। डिलीवरी दिया आवत हो तू? साले, आज के बाद डिलीवरी वाला बंद। जा भाग। अरे बाबू, यहाँ ते ही धरा है, मंगाए रही साड़ी। का कर रही रे? ए, का कर रही? जा बदतमीज घर मा। हम एका सारे निपटे लीत है। ऐ मेरे सारे आज के बाद? नहीं। हाँ? नहीं। दुनिया में जाओ सर, हमरे घर का ऑर्डर आज के बाद कैंसिल मार दिया कि हो। तो कह दो ना। चाहे जौन ऑर्डर है। अब हमरे घर से कोई ऑर्डर नहीं जाई। हाँ। छिनरा साले, तब्बे तो कही थे जतना डिलीवरी लेके आओ तो साले, सब लौंडे रहत हैं, सब हरामी रहत हैं। भाग साले जा। चोदू बकत सारे के जानी कहाँ फाट परत है हरामी सारे। का होई, एकदम मनौ नाई लागत बाटे, एकदम वैसे आवत मिल जावा करत रहे, अब कैसे हम मिलब? हे बाबू के हमरे फोन आवत बा। हेलो। हेलो। हाँ बाबू। अरे जानेमन, अब जान के अब कौन मेर के होई, हम पत्ती लिहन जाइत हथवा काटा है। हथवा काहे कटबो? हथवा ना काटो। नहीं, नहीं, अब हम नसिया काट के मर जाब। अरे मरे से होई जाई, हम कैसे जीबै? तब तू कैसे जीबो? तब कौन मेर ठिकाई? अब डिलीवरी बॉय बन के आवत रहन, अब जान के तब कैसे, कौन मेर मुलाकात हुई? और तार बाप इतना काला काला, बहुत हरामी है। बहुत हरामी बाप हमार बाटे, कसम से कहत बाटी, एकदम। तब हम जी ना पाइब, हम कहा तो नसिया काट के मर जाई। नाहीं मरो ना बाबू, कुछ सोचो दूसर। तब दूसर का सोची जानू, अब नाहीं कौनो चीज, अब यक्कई चीज हमरे देखाई परत है, खेस बात। नाहीं, नाहीं मरे ना, नाहीं हमहू मरी जाबे। नाहीं, तब सुनो। भाग चलो हमरे साथे। भाग चली? हाँ। हाँ, रही ना पाइब हमहू, हमहू भाग चलब, हम नाहीं रहब। चलो भाग चली कहूँ बहुत दूरे, हम तू ना आपन अलग दुनिया बसावा जाए। हाँ, नया दुनिया आपन। हाँ। अब का कहा तू, कहिया निकरा जाए? आ जाई, चलो अब। तब सुनो, अब भाई 3 घंटा बाद ना, हाँ। तू आओ मिलो, तुम्हें कपड़ा लत्ता के ना जरूरत है। हाँ, वैसे अइबे हम, नहीं बप्पा हमार वैसे जान आओ, चलो हम कपड़ा लत्ता कुल खरीद देबे, और आओ जैसे तोहरे बप्पा प्रधान है, तब तिजोरी उजोरी में देखो पैसा वैसा होई तो का निकाल ला 2-3 लाख। हाँ, हाँ, धरे रहथिन बप्पा हमार, और हम जानित हम बताए के धरथिन जहाँ जहाँ कुल। हाँ। कुल उठाए लइबे। तब ठीक है, तब हम तैयार होइके आइत है 3 घंटा बाद, और बैठो निकर चली, पता नहीं कहाँ कौने दुनिया में। हाँ, ठीक बा। ठीक, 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 ठीक है बाबू। ठीक, तू से ही है आसार हजारे मन। पता नहीं कहाँ रह गया रे, बहुत देख लिस कालिया तो मारी डाली हमें। कहाँ रह गई, बैठो निकरा जाए। का बाबू? कहाँ जाती? जाती मामा, ये मामा का लड़का हमरे हैं। मामा का लड़का है बाबू, वो असल में यहाँ जान ना आए। हाँ। हमरे छोटके भैया के शादी है। अच्छा, अच्छा। हाँ, तब वह आए रहन, लइ जाए कहती। लेकिन कब्बो देखे ना ऐसी आपके यहाँ। हम सऊदी रही थे बाबू। सऊदी से भी आए। हाँ, वो प्रधान से पूछ लियो। हाँ, हाँ। हाँ, हमरे फुफ्फा से। अच्छा। हम सऊदी रही थे, तब जाई थे ना भैया, देर हुआ था। तब जाओ, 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 का हाँ। प्रधान बाबू, नमस्कार। नमस्कार, का हाल है? हाल चाल बढ़िया है। हाँ। तो ऐसा नेवता तो जोर मारे है। नेवता का जोर मारे? तोहरे यहाँ मारे, हमरे यहाँ को कारण ना आवा भाई। नहीं, जैसे गए ना अपना नेवता करे। कहाँ? ससुररिया अपने। मने हमरे ससुरे का है? तो बिटिया को तो अपने भेज दियो ना, अपना नहीं गए। अरे चुप रहो, फाजिल बात। अखिया तोरे कुल काम कैसे चरहा चरे गवा है रे? अरे यार, तोहरे के हम आँख खोला ना, हमार आँख अबे टमाटम बाटे। मने हम आँख खोला हन, खाली फैशन वाला चश्मा हुए। तोहरे बिटिया बा कहिया ओकरे मामा के लड़का बैठा लेके जा रहे। अरे चुप रहो भाई। अरे पहले बतिया तो सुनबाओ। हाँ। फिर हम पूछे कहाँ जाती तो कहीं नहीं, हमरे मामा के लड़का हूँ, हम जाती नेवता करे। कब हो? अरे भाई, आधा घंटा पहिले भाई। गोबरा, गोबरा रे। हाँ पप्पा। कहाँ रे? घरे तो बहुत। कहाँ है दीदी तोरे? वहाँ तो हम हेरी था, उन्हें पता ना कैसे हुई, जैसे वो कुल कैसे खुला, पेटिया उटिया, तिजोरिया उजोरिया खुल। तिजोरिया खुला है? हाँ, सोनवा वोनवा कुल ना देखात, पैसा वैसवा। अरे सार, कल्हिया हम 5 लाख लायन हा, उहो कुल गायब होइ गए। अब हमें का पता रहा, हमसे बताए रहा कोजवान, वही में धइ दिया तो लाए लाए। तो तू घरा करत का हो, मने चोर चुहारी आए ले गए हम जान। हम गए ना बाजारी। हाँ। तो कहाँ ही लगनी? ना देखात ही, पता ना भाई, तो बहने से हम खुदे हेरी थे। कहे रे बाबू के मोटरसाइकिल बैठ के गए हो, हम झूठ बोलबे यार? कहाँ? एक ठो लड़का रहा तो हम मिले रास्ता में यहाँ। हाँ? तो उसे पूछेन कि कहाँ जात ही, तो कहे जाइत है हम हमारे मतलब नेवता करे, हमारे मामा का लड़का हुआ है। मामा का लड़का? हमारे मामा के कुछ हइये ना है, उनके वैसे परसों यहाँ मर गए हैं, रोटी के इंतजाम करत है। अब मामा का लड़का जवान है रे? कौनो तो ना जवान। हाँ भाई, कुल सारे लड़क मिल अरे यार, तो तोहरे सबका कहे मतलब है कि हम झूठ बोली थे यार? रुक जा, फोन लगाई तो बताई। हेलो। हेलो। कहाँ है रे? अरे पप्पा, हम चली आए नहीं। हेलो। हेलो। के बोलत हो? बिगाड़ू प्रधान बोली था। तो हम का करी? ते सारे का करत ही दीदी के साथ? अरे कौन हो लड़का हो? कौन हो सो है तो? का नाम है रे तोर? हमार नाव जान के तू का करबो? अरे सार, नमवा बताए दे ना, खड़े हम दगुआ दे, बहुत हरामी प्रधान है, हमरे बिटिया फोन का पाए सारे? एक ठो तू काली एक झांट ना हमार रोआ ना उखाड़ पे, वो पटक के मारब तुमका हम। साले, काला पीला काहे कहा थो पप्पा? हम असल में के होई जानत हो? के हो? वही दिना हम जब मारे रहा बेइज्जत के रहा, आए रहा कपड़वा दे, उ नहीं हुई, जोन झटिया उखाड़ उखाड़ लियो, हम तोरे बिटिया का भगाई लायन। बस, बस, अरे सारे डिलीवरी बॉय रे। तब और के होई रे? अब और बताओ, हुआँ बकचोदी करो रहा अपना है कि डिलीवरी बॉय से मंगाओ कपड़ा ऑनलाइन। अरे तो हमें का पता रहा कि ये दुर्घटना हो जाई। तो उसे पूछो कहाँ लेके गवा है, भाग के ले गवा है, का करे करते ले गवा है? चपक के बैठ बगलिया। ये काम कर रहे हैं डिलीवरी बॉय। का रे? इज्जत से लाके बिटिया हमरे घरे कर सारे। अरे हम यहाँ काठमांडू पार होइ गए भैया। नेपाल में निकल, नेपाल में हो। नेपाल? भुलाई जाओ, हम ना आइब। हाँ। हम यहाँ पहाड़ के वादी में जाइत, वहीं सैर सपाटा करा जाई। जाओ न कटा, तू क्या जानी का करे, हमरे घर में पैदा हो गए रहा हरामीन। और सुनाओ। मने हमें रहा तो हमसे ना जनावे चाहिए, तोर शादी कर दी रे। तो हमसे करते, हमरे को बिस्सा खेत रहा, सार। अरे साले तू ओकरे सोनियार का देखा तो तू से शादी करी हम बिटिया का अपने। अरे तो सनिहरवे तो लइके गवा, अब जोन करे हरामी साले, रुक जाओ, तोहार तो खबर लिए, अब हम कहाँ कह रहे हो, नहीं पाला हम। हेलो। हाँ। 9 महीना बाद नानो बन जाबो। भाग सारे हरामी। सार बम मुँह मार बप्पा है। हाँ, अरे गरिया सारे का उल्टा सीधा। हरामी साले लड़चट्टा भोसड़ी वाले। हाँ, गरिया सारे का उल्टा सीधा। हम गाड़ी में डाल दे बाल तुहरे। हाँ। तुम्हें सार मामा बना छोड़ा। बस सारे रख। ए बबरे, आप का गरिया थो, तार जीजा हुए तो का हो? चुप, बप्पा, मुँह मार देबे, खूंचा बैंड हो जाबे जूता। रख सारे। तो जीजे तो भवा उनका है। जीजा तो जब भाग हमरे कहते जाओ, बताए, बताए, जाओ। काहे भाग के जाई? जब ऐसा ना बताए ना, तब तो हमें गरिया भगाई दे अपने मोहरा पे की। अब तू जान जा, अब ना निकल। नवई जूता लाए ना, बोले, बोले। अब तू अपने मुँह पे यहाँ करिखा ला बेड़ लियो। का करिखा ला बेड़ ली? वोट के नाव पर घंटा पाए जाबो अब मौजवा में। अरे बताओ, करिखा ला बेड़ ले हैं और देखाई है रे। अब ये जहाँ जहाँ काली एक झाड़ जहाँ भगावा जाइए। काला पीला ना कहो ना, हम मारी डारो, तू छुट्टी हो जाए, बवाल एक बार जाने रहो। जान पायो? ये का हुआ रे? कुकु कु का हुआ रे? लाई के करिखा लगा दिन हमारा साथ। हाँ, मैं चले जाओ हमरे घर से। क्या सुना, अपने बिटिया का एकदम छूट दिया रे, जब अच्छी शॉपिंग कर, डिलीवरी बॉय से बुलाओ, मारे। अरे तो डिलीवरी बॉय का जिंदगी कम है, जान लियो। 3 दिन का जिंदगी है। ना कर पाए, वो दोनों मिला बाली खा जाकर कोर्ट मैरिज के लिए कुछ ना कर पाए। कोर्ट मैरिज के लिए है, बड़ा कोर्ट मैरिज वाला हो। आराम से। अरे काम करो, अपने जीजा का ना नंबर वंबर ले जाओ, हम हाल चाल लिया कर भाई। मार सारे के चप्पल निकाल के मार, मार भगाओ सारे। ए बबराम, का हो रे? अब ये का हुआ? मने प्रधान से लड़बे सारे। जब प्रधान माने झांट समझित है। अब इन्हें तार का पटका। प्रधान माने झांट समझित है। प्रधान माने झांट समझो तू। तार झांट समझो। मारब गड़िया। उत्ती उत्ती टूट जाए, कहत महेश ऐसे होए तो हले तो। सर। तो अपने जीजा से नमस्ते कर जाए। भाग सारे, भाग, भाग, भाग। सारे निकल, पहले निकल, सब पता। भगा सारे का। कालियो, तू का तो खुशी होए चाहिए। फिर काला कही, फिर काला कही, फिर काला कही सारे। भाग सारे, भागिन जा। सारे, अब कलंक है हमरे पटीदार। अब बताओ सारे, एक मिला ना बेइज्जत करे थे, गंवा भर जान पई है, तब का करी है? तब तो गांड मार ली है तहार। हाँ। तब? तब का करबो जब नकली निकल जाए? अब वह तो का करा जाए, कोनो एक तो सान नेपाल भाग के कोनो पहुँचिए ना अपने सबका। अब कौन पहुँच है? लगबे ना करी मैं कुछ। ऐसी हुआ, ऐसी कहूँ नहीं रहे तो पहुँच लगाई था अपन, पैसा कौड़ी दे के। चलो देखी तो कै रुपया लइ गए। चलो हो। अरे पहली जुतवा था, था सार। तो लार पकड़ जूता निकाल के मारे लागत है सबका। तो कम नाहीं रहो, वो नहीं कर चाहिए था सार।